4 बजे उठ के पहिले दुआर मुहार बहारेन, फिर कुल गोबर भरेन, गोबर लइ जाए के बहाएन, गोरुन का बहिरियाएन, और लइ जाए के चारा पानी दियत हई। एक जनी हमरे पतोहा हई, अबहीं उनका सबेरे ना भय बा, टांग पसारे सोवती नहीं है। ना अबहीं बर्तन माजी, ना चौका लगाई। हम तो कहेन हम बहरे बहरे करत हई, अब्बा उठ के बर्तन माज धोई लेई हैं, चाह वाह बनाई लेई हैं। हम चाह वाह पी के चली जाब अपन खेते में से घास वास काट के लेके चली आउब सौकेरे। बतावा, अब्बा माता जी के पंडाल में हवन होए लागे, प्रसाद बाटे। हम जब खेतवे में रहब तो कहाँ से प्रसाद खाए के पाउब? ओकरे बाद बहिनी, गांव भर में तीन तीन जगह भंडारा बा माता रानी के, तो पहिले से ना तैयारी बनाए रहब तो कैसे भंडारा के आनंद ले पाउब? चार डल्लू माज के औन्हाए है, जब घरे के काम से फुर्सत पाए रहब तब तो जाब ढोए ढोए लाए लाए खीरिया और सब्जिया पुड़िया कुल धरबे घरा में। तो सही देखी थे, उठी है कि भाई टांग पसारे सोती नहीं है महारानी। नौका से उठ के हम नाचत है कि जल्दी जल्दी कुल काम निपटाई ले, और इनके सुधिए ना आइने। अरे चली भैंसिया का कोयरवा डाल दे, तब देखी महारानी का करती हैं। अब्बे ना उठी हुई है ना, तो आज डंडा लेके उठाउब। एक जने बेटवा हमरे हैं पूत, उन्हीं उनका खोपड़ी चढ़ाए हैं। आवा भवानी मोरे अंगना, तोहरी रहिया निहारू। आवा भवानी मोरे अंगना, तोहरी रहिया निहारू। जय हो शेरा वाली मैया की। हे मैया झलुआ झुलाई देव, जब अइबू अंगनवा। हे मैया झुलुआ झुलाई देव, जब अइबू अंगनवा। आई गई, आई गई, शेरा वाली मैया आई गई। बोला, बोला माता रानी की जय। अरे हमरी मैया हो, तलवा में का चुरैली एतना पकड़ ली से करे? ए माता रानी, आज हमका दर्शन दे दियो, हम धन्य होई गएन, धन्य होई गएन महारानी। हे माता रानी, हम 9 दिन का नवरातन भूखत रहन, हम नाई जानत रहन जगत जननी कि हमका ऐसे दर्शन दे देबू। आज हम धन्य होई गएन माई, धन्य होई गएन। जय हो शेरा वाली मैया की। हे माता रानी, 5-6 साल होई गए हमरे शादी बियाह का, आज तक हमका अच्छी आद औलाद नाई दियो। हमार गांव, देश, भाई, पटीदार, नात बात, हित व्यवहार, सास, नंद, देवर, जेठ, सब ताना मारत हैं। हम कथी लड़का बच्चा दे दे, तोहार भंडारा कराउब माता रानी, और नौ कन्या खवाउब। तुम्हारी हर मनोकामना पूरी होगी पुत्री। जाओ, मैं तुम्हें आशीर्वाद देती हूँ, आज के 9 महीना बाद तुमको एक पुत्र होगा और एक पुत्री होगी। जय जय हो माई महारानी, जय जय जगत कल्याणी मैया। हमार बिनती स्वीकार कियो माई, आज हम धन्य होई गएन, धन्य। हे माता रानी, अगर आज के 9वें महीना हमरे लड़का बच्चा होई जाए, तो हम आए के विंध्याचल में ओके आपका दर्शन कराउब, और वहीं ओके मूड़न टूड़न कुल कराउब। जय हो माता रानी की, जय हो देवी मैया की। अरे हमरी माई हो, फुरैया का चुरैया पकड़े बा कि टहलिया करक मारा ई नाटक करती बा भतार काटी। अरे ये फुलवा रानी, सपना देख के खतम होई गए तो उठी जा, चला चौका बर्तन करा, चूल्हा पोता, बर्तन माजा। अरे हमरी मैया हो, इतना बढ़िया माता रानी के दर्शन करत रहन है, ई बुढ़िया चुरैलिया कहाँ से प्रकट होई गए? हाँ? का कहे? हम चुरैली होई? अरे हुआ दिया था। अरे अम्मा तू है? हम तो कही चुरैलिया आई गए। ये सुना, आपन नौटंकी बंद करा और जल्दी उठा और जा झटपट चूल्हा पोत के और बर्तन माज के हमें कहीं चाह बनावा। जा हमें घास काटे। अरे यहाँ 12 बजे ले। जा अम्मा, इतना बढ़िया सपना देखत रहन, मारी कुल भरभंड कई दियो। ए अम्मा जाना तू, आज माता रानी दुर्गा मैया आई रही हमरे सपने में। राम जी अम्मा इतना नीक लागत है दुर्गा माई, ये मन कहत रहा गोड़वा पकड़ ली, उनका छोड़बे न करी। इतना मजा आवत रहा, लेकिन तू जगाई दी वरना से के। कल्ले में जाए के चौका बर्तन करा, ना मारे अब उल्टी जाबू। अरे कल्ले में कह दिया हम। अरे नाही अम्मा, तू जानती हो हम झूठ बोलत हई। साक्षात दुर्गा माई आई रही अम्मा, साक्षात प्रकट भई रही हमरे लगा। हमका आशीर्वाद दिए है अम्मा, कहीं अब की 9 दिन भूखी हो और नौ कन्या का पूजा की हो, तोहरे आज के 9वें महीना गदहरा होई जाए अम्मा, ऐसा कही है। राम जाने कहा था ये अम्मा, हम झूठ नाय बोलत हई, कहा तो यही लागे हम गंगा उठाई ली अम्मा, कहाँ बा बाल्टिया? नहीं तो धरे रहन बाल्टी हम पनिया, कहाँ गा? अब उठाई के दिखाई देते अम्मा का। बहुत छछन नहीं मेहरारू बाय आखिर। ए अम्मा, हम छछन तो नाय करत हई, हम आपन कसम खाए कहत हई अम्मा, आपन। अम्मा, हमार विश्वास करा। कल्ले में जाए के चौका बर्तन कर, हमार खोपड़ी ना खात है। सपना देखे हैं भतार काटब। तू हमरे आँखी के सामने से जल्दी हट जा, ना हमार खोपड़ी खराबी होती बाय, जान लियो। ठीक बा अम्मा, हम जात ही बर्तन उर्तन कुल माज के पेटन ढकाई दिया बा। हाँ, काहे से आज हलुआ, पूड़ी, खीर कुल बनावे के बा ना, आज कन्या पूजन करे के बा अम्मा, जात है। अच्छा ये अम्मा, नाराज न हो अम्मा, एक बात कहवैया है तुमसे। फिर ते लौटि आए, हाँ, कहीं जाए के पहले चौका बर्तन कइके चाह बनाई के दे, एक घूंट हमका जाए के बा घासी का। ए मोरे अम्मा, गुस्सा न परा अम्मा, गुस्सा न परा। अबे हम चटपट देखा मिनटों में कुल काम कई डारी थे। ए मोरे अम्मा, एक मार मदद कई दे, अबे तू काम झट से गन पट से चाह बनाई के लायन। जैसे मदद? ए अम्मा, हमरे लगा पैसा नाई ना, कहिए तू तो रिफाइंड मंगाई ले के, चीनी मंगाई ले के, सूजी मंगाई ले के, चूड़ी मंगाई ले के, अपन 10-11 ठो जौन कन्या उनका दिया खातिर लागत है, केरा मंगाई ले के। अरे हाँ मांगत है अम्मा, बस 1000-1500 दे दिया तू, उतने में होई जाते हमार। हम नहीं है और ये जावे अम्मा, तो हम पाए रहब लायक तुमका कुल दे दिया तहर जुआर बटोर के जितना लिहे रहबे। लागत बा जैसे हम कुबियर के खजाना गाड़ के धरे हई, 1000-1500 उनका निकाल के दे दिए। अरे अम्मा, तहार हर महीना पेंशनिया आवत बाटे, खेतौनिया वाली और वृद्धा पेंशन वाली, बुढ़ऊ के पेंशनिया अलग से आवत बाटे। अब इतना नाई तू मोहताज होई गयो कि 1000-1500 तोरे लगे नाई रहत। दे दे मोरे अम्मा, दे दे, हम तोका लौटाई देब अम्मा, हम वैसे नाई मांगत है, हम तो उधार मांगत है। भतार काटा, हमार पेंशन आवत बा तो तोहरी ताई, हमें और काम नाई ना। तो कहूँ हरदी घटा रहा था, कहूँ नून घटा रहा था, कहूँ तेल घटा रहा था, कहूँ साग सब्जी घटा रहा था, कुल सामान तो हम ढोए ढोए लाई थे अपने पैसा से। इतना पैसा वहीं बीच भी आई जाए, हमरे पैसा बा दे दियन का फूंका ही ताई। काहे ना अपने भतारे से मांगे तू, जौन जाके बैठा है परदेस मा। का करत है हुआँ? काम धंधा नाई करत है तो का भीख मांगत है? अरे अम्मा भाई, उनका दुइयो महीना गए ना है, कहाँ से उनका पगार पानी होई जाए? नहीं तो देखत ही घरे बैठा रहे हैं। तना तुमसे चिरौरी करत है अम्मा, हमरे कमाए लगी है, तुमका दे दिया, हम तार कुल पैसा लौटाई दिया बे। हसनिया, तुमका हम फुटही कौड़ी न दिया, 1000-1500 का तो बतिया बहुत दूर बा। अरे अम्मा का अपना खाए ताई थोड़ा मांगत है, हम तो पूजा पाठ में लगावे ताई मांगत है, तुहू के पुण्य मिल जाए अम्मा। भतार काटो काहे नाई मनतू, लेके आई अपन मुंगरवा का। जा गाँव भर में भीख मांग के लेके आवा कटोरा लेके। नहीं 1000-1500 रुपया दे देना का। बझिनियो नाही तो। इनका दिल चले फूके है। का बताई, सबेरे सबेरे हमका जगावे आवे के पड़ जात है, ना के बाझिन का मुंह ना देखे चाहित। जौने दिन एके भी नहीं मुंह देख रहे हैं, वो दिन हमार कौनो काम ना पूर हुआ था। जिनियो तुमका देख के हमार पूरा दिन खराब हो जात है। वो तो का भगवान के भला हुए, जैसे उठन दुआरे कुकुरिया ठाड़ी रही, वही के मुंह देखी रहन पहिले। कहो अम्मा, अब तोहरे नजर में हम कुकुरिया से ज्यादा खराब होई गए? अरे कुकुरिया ना है, गदइया ले ज्यादा खराब ही हो तू। हाँ, नहीं तो। न तोहरे लड़का होता है, ना बच्चा होता है, बझिनिया, काहे काम लायक है वो तू? मजबूरी बाटे, पतोह हो, बनाए के हम खाए ना पाए बुढ़ौती में, ना तुका हम खदेड़ दे डंडा लइके। हे अम्मा, तुका पैसा ना दिए के बा तो ना दिए, ना दिए। मुला का करे इतना बोलिए सुनावती हो? गोली ना, जैसे लागत बन का गोली दागत है, गोली। तो बाझिन हो तो का सात पूत वाली कह दिए तुमका? हम ही कहा था, गांव देश, टोला मोहल्ला, गांव जवार, भाई पटीदार सब्बे तो कहा थे। ए अम्मा, ऐसा ना कहा, अबहीं तक माता रानी नाई दी, भगवान नाई दी, हो सकत है भगवान के कृपा हुए होई जाए, हमारे तो काहे इतना तनवा बोलिए सुनावती हो। क्या ना तो है बच्चा होई जाए। 5-6 साल बियाह है खोइए, आज तक अच्छी कुछ सुनाई न पड़ा इनके। अब इनके चलिए चला लड़का बच्चा होए। नहीं चली जा हमारे से, जाके चौका बर्तन देके हमका चाह बना के दे झट। आ तार गोड़वा तू पूरा बयाज। जात हई अम्मा, काहे इतना बोलिया सुनावती हो? देख ला माता रानी, तोरे सेवक के कितनी गति होती बा, तू ना हमार सुनती हो। हे माता रानी, तू ही देखा जौन सब हमका ताना बोली सुनावती। ए मोरी माई गए भतार काटी बहिनी, जान ला कि हमार जीव बचा। एके मारा बहिनी जियरा हमार धक धकाए लाग। जय दुर्गा माता, जय दुर्गा माता रटिए रही। भतार काटा पैसा इनका देली चले उड़ावे फूके हमारे। धर सही बहिनी जोर जोर अपने बुढ़ौती ताई, जे करे उ लिए, तो चलिए इनका कुल लुटाई दिए हम। हमानी पर जाए बहिनी, मारे खुशी से हमका भंडारा वाली बा बहिनी। हाँ, जाई जल्दी जल्दी कुल आपन टहल निमुकाई लेई कि बहिनी हम तसला लइके जाब, बाल्टी लइके जाब, और साथे साथे बहिनी डल्लुइयो लइके जाब। एक ठी पन्नी बहिनी पूरी परसाई लियब, और एक ठी बहिनी नुकती, और एक ठी खीर, और एक ठी सब्जी, और वही काली माई चौरा बहिनी ले जाके अपना बर्तन लुकवाए रहबे। परसाए परसाए बहिनी ले जा, ले जा, वही में धई लियब कुल। हाँ बहिनी, वही में ले जा, ले जा, धरा करब, धरा करब, और जब भर जाए बहिनी लेके चली आऊ चुप मारे। हाँ बहिनी, अब माता रानी भंडारा होत बा, और जितना मर्जी बहिनी उतना ढोवा, जितना मर्जी उतना ले ले आवा। माता रानी सुनीला पुकार हो बजनिया गाए सब लोगवा। अम्बे मैया सुनीला पुकार हो बजनिया गाए सब बानी। ना हमार जेठान देवरान के सुनती है, ना हमार सास नंद के एक रुपया देती है। हमार मनसेधुओ तो नाई कमात बा माता रानी। हम कहाँ से का खरीद के लाई दुर्गा माई? हमार मदद करा, मदद करा माता रानी। का बताई बहिनी, एक जनी हमरे पड़ोसिन है ललका बहिनी, बहिनी उनके खेते में चाहे जवन सब्जी फरे, बहिनी वह हमका जरूर दियत ही। खाना पियना बहिनी चाहे जवन नीक चीज बनइहैं, तो हमका बहिनी जरूर चिखइहैं। अब फूंका परा जाए बहिनी, इतना कोहड़ा फरा बा, हम कहियो ना सोचन कि हम लइ जाई उन्हू बेचारा को दइ देई एक ठू। आज बहिनी नवमी हुए, हो सकत कन्या वन्या खियावत हुए, लइ जाई बहिनी कोहड़ा तूर के पहुँचाए आई। हाँ, बेचारा उन्हू सब्जी पूरी आपन बनाइ के खाई लेइहैं। बहिनी तूर लेहन बढ़िया ताजा ताजा नया नया कोहड़ा, अब चल फिर ललका बहिनी किहाँ पहुँचाए दिया। भौजी, ये ललका भौजी। अरे मोरी मैया, के हमका बलावत बा? के हा बहिनी? अरे ललका भौजी, हम हुई चमेला। ए चमेला बहिनी, कैसे हमरे हियाँ? बहिनी, कोहड़वा कहाँ लेके जाती है? अरे भौजी, तोहरी ताई लेके आई कोहड़वा। हमरे खेतवा में बड़ा कोहड़ा फरा बा भौजी, तो हम कहा ले जाए पहले ललका भौजी के दे आई। ले ले जा भौजी, धरा सब्जी पूरी बनावा खा। अरे हमार चमेला बहिनी, जान ला कि आज तो बहिनी बहुत बढ़िया काम कियो। कि का बताई, आज हमका कन्या खियावे के रहा बहिनी, और बहिनी हमरे सब्जी कुछ रहबे न कीन। बहिनी बहुत बढ़िया कियो, कोहड़वा लेके आई गयो। अब चलती बहिनी वही कोहड़ा के सब्जी और पूरी बनाए के खवाए देबे। तो भौजी हम जात है। सब्जी के इंतजाम है का माता रानी? बोला ना चीनी बा, ना सूजी बा, ना पिसान बा, रिफाइंड बा, ये क्या कुल का इंतजाम कैसे हम करी? हे माता रानी, कैसे तहार हम पूजा पाठ पूरा करी? अरे बच्चा, केउ बा घरा मा? अब के आई है? हाँ बाबा, हम ही घरा मा, आई अंगना में है। के हा बाबा, हम तुमका चीन्हत ना है, कहाँ से आ है? अरे दुलहिन, हम तोरे गाँव के कोटेदार हुई, तोरे कथुआ में से, कार्डवा में से तहार नउवे कट गया रहा। मुला आज पता नहीं तहार दिया तो जुड़ी गया रहा राशन कार्डवा में, तो तहार कुल राशन हम लइके आ हई। यही झोरा में पिसान बाटे, चीनी, तेल और चना कुल यहीं बाटे। हो बाबा, सुजिया उजिया तो नहीं मिलते कोटवा पे? अरे बच्चा, नवरातन चलते बा तो हो सके सरकार सोचे हुए कि सब हलुआ पूरी खवावत हिन, तो हो सके दे दिए हुए। जय माता रानी की। अच्छा हो, इतना हम तुका लाके दे दिया ना, और तहार जौन गहुआ चौरा रसनवा बाटे, उहो चल के ले आवा आपन। ठीक बा बाबा, चला हम एक दे दे घरा में, फिर तू निकाल के रखे रहा गहुआ चौरा, हम आवत है लेके आपन उठाए लाओ। ठीक बच्चा, जल्दी आओ ना, खत्म हो जाए। जय माता जी की बाबा। जय माता जी बच्चा, जय माता दी। माता रानी सबके भला करें। हे अम्बे मैया, हे दुर्गे मैया, आपका बहुत बहुत धन्यवाद। जानत हई माता रानी, चाहे जौन हुए, लेकिन आप हमार मदद करे हैं। तो 5 साल, 6 साल होइ गए, हमार राशन कार्ड में से नाव कट गया रहा, अचानक आज कैसे जुड़ी गए? आपकी कृपा से ही सब भवा है माता रानी कि हमार नाव जुड़ गया, हमका राशन मिले लाग। कुल चीज के जुगाड़ कर दी हूँ माता रानी। अब चलते घर वर लीप डारब। हाँ, हलुआ, पूरी, सब्जी, खीर कुल बनाई के कन्यन का पूजा करब। जय शेरा वाली मैया की। गोबरा से आंगना लिपौनी, आंगनवा बड़ा सुंदर हो। मैया रची रची चौक पुराइब, चौकवा बड़ा सुंदर हो। मैया मोरी अइहैं आंगनवा तो बैठिहैं चौक पे हो। मैया दई दइहैं हमें आशीर्वादवा तो होइहैं मोर बालकवा नु हो। का सोचती हौ? घर लीप पोती डालबू, कन्या खवाई लियबू, तो तोरे ऊपर माता रानी प्रसन्न होई जइहैं। तोरे सात ठी पूत होई जइहैं। काहे ना होई जाए अम्मा, माता रानी तो छोड़ कृपा बा। हाँ, माता रानी कृपा दृष्टि हमरे ऊपर रहे तो चाहे जवन होई जाए। तो देखियो, इतना दिन से आद औलाद भवे ना आई की है, अब इनके माता रानी आद औलाद दे जइहैं, सात पूत वाली होई जइहैं। जा रे बझिनिया, तो चाहे जवन कई डराव, मुला तोहरे लड़िका होइहैं। अपने बेटवा करब दूसर बियाह, आ लाउब दूसर पतोह, तोहरे भरोसे हम थोड़ी बैठी रहब, हमार बुढ़ापा जने अकारथ होई जाए। तो कहा था घर दुआर छोड़ के कहूँ चली जाए, तो हमार पतोह देखबे तो तोहरे और छाती फाट जाए तुअर। पगला ना लड़िका बच्चा हो आवे के पीछे, अब तोहरे कुछ न होइहैं। ए, होए हो ओकरा थे, एक दू साल में माता रानी दे दिए थी। कोनो मंदिर मस्जिद में है, अपन कटोरा लेके बैठी रहा भीख मांगे। अब उहे तोहरे करम में लिखा बा है, माता रानी भरोसे ना बैठी रहा हियाँ। ए अम्मा, आखिर तो हमार सास हुआ, तुमका ई काम शोभा दिया था? कब माता रानी एक भिखारी का अरबपति बनाई दिए, केउ जान सका था? माता रानी कब केकर किस्मत पलटे थी, ओका तो नहीं जान सका थी, मनई थोड़ी का। मनई के दिल साफ होए के चाही, नियत साफ होए के चाही। माता रानी सबके सुना थी। हम केहू के बारे में बुरा ना सोची तो हमार कल्याण भला ना करिहैं माता रानी, जरूर करिहैं, हमका तो पूरा विश्वास बा। कल्याण हुए चाहे तोहर पल्याण हुए, कल्याण चल के खाब बनाए के हमका दे पहले, खा ली तो अपन लिपना पोतना करा पूरा दिन। ए अम्मा परेशान ना हुआ, हम खाना वाना बने के रसोईया में ढाक दिए है, जा अपन काढ़ी के खाई ले। लीप पोत के जात हई नहाब धोब, ओकरे बाद हम अपने भंडारा के तैयारी करब। जात हई भतार काटो, खाए तो लेबे करब। मुला राम करिए तहार भंडारा कहियो न पूरा होए। दूसर पतोह तो हम लाई के रहब। ला बहिनी, कन्या उन्या सबका नेवतिया है, अब चली जल्दी से लीप पोती लेई। हाँ, नहाए धोए के चली बहिनी, हम फिर भया जाए अपने काम में। तो बहिनी, आज 9 दिन के भूखी पियासी, ज्यादा कुछ खाहू के नाई मिलत हमका। और जानतू, जैसे लागत बहिनी हमरे रांघन आवत चलत की रांघन। तो बहिनी, दो चार जनी है टोलवा पड़ोस में नीक मनई, जे बहिनी हमरे हारे गारे मदद कइ दिया थी हमार। हमहू बहिनी उनके सब किहाँ चली जाइत, कोनो काम बूता रात करवाई लियाइत है। सबका हम कहि के आ है कि बहिनी हमरे किहाँ तंची चली आओ, खानवा पियनवा बनवाई लियो। हाँ बहिनी, कन्या उन्या खवावे के बा। तो कहे है चला कुल तैयारी कर, हमरे सब आवत है। बिगड़ी मेरी बना दो ओ शेरों वाली मैया, बिगड़ी मेरी बना दो। कलिया सझवा के सबका बहिनी कहि के आए रहन, सुबेरवा गयन बहिनी बलाई के आए हैं कि बहिनी तंची चली आओ सौकेरे, कराए धराए लियो। का जनी के ससुर बहिनी के देखाई ना परी। देखा कि उ बहिनी घर दुआर कुल लीप पोत के बहिनी रपा रप पकाई दिहन। हाँ, लकड़ी कंडा सब्जी भाजी बहिनी कुल जुहाई जुटा के बैठी है। सोचन बहिनी आई जाती सब जनी लाग लपटियाई के कई ले जल्दी से। हाली हाली कुल बनी बनी जात। का जानी का बा बहिनी, अबहीं गउँवा के मेहरुआ के देखाई नाई परी। अब बहिनी जहाँ हमरे गउँवा में दुर्गा माई बैठी है बहिनी, बहिनी हुआँ हवन अवन कुल होई होवाई गए। हुआँ बहिनी भंडारा वंडारा कुल चालू होई जाए हवन हुए के बाद। अब जरा जाए बहिनी, अबहीं हमरे कुछ बनई नाई ना। इतना लेट होत बा बहिनी, का जानी कब आवत जइहें सब। बस बहिनी आ जाती तब फटाफट हमारे कुल टहली होई जात। कि अता बैठ के लखत है रे बझिनिया? हाँ रे अम्मा, काहे ऐसे कहा तू हरदम हरदम? और का कही नानी, जब बाझिन हुआ तो बाझिन ना कही तू का? वो तो वही तीन कही। ए अम्मा, जब माता रानी कृपा हुए ना, तो हमरो 9 महीने लड़का होई जाए और तहार मुंह बंद होई जाए तब। ए अम्मा, माता रानी की महिमा भाई तू जानती हो ना है? चला, बड़ी महिमा वाली भय हो। मान के देवता पितर तो आपन मनाए दनाए हो। एक्को मंदिर देवस्थान कौनो बाकी नाई लगाए हो जहाँ दर्शन कराई से। विंध्याचल, शिव बाबा, अयोध्या, पाटन देवी, पूर्णागिरी, वैष्णो देवी, मैहर, मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा, एक्को तो बाकी नाई लगाऊ, जहाँ तू गए ना हुआ। क्या तहार सुनिस? तब एक्को भगवान गेदहरा नाई दे, अब का होई है? आज चली है, कन्या खवाई दे है, तो उनके गेदहरा होई जाए। ए अम्मा, हम उड़ा ले जितना हंसी उड़ावे के होए। जो कौन कहियो दिन माता रानी कृपा से हमरो दिन लौटे ना, तो वही लागे हमहू बताउब। का जानी होए अम्मा कि तू हमका पैसा न देबू तो हम भंडारवे न कर पाउब। देखा कुल सामान जो है जुटाई लिए है, बस हमार रान पड़ोसी ने उतिन होई है, अब बस हम मिलजुल के बनाई के कन्या पूजन कर दिया बे। का कहे तो गाँव देश के मेहरारू के बुलाए है? अरे क्यों नहीं आई है, हम सबका मना कर दिए है। बताओ भला, हम बुलावे जाए तो केहू जनी एक्को टहली बनाती ना है, औती ना है हमरे लगे, और तू बुलाए के आओ सब जनी फाटी परी है, हम सबका मिनहा कर दिहन। हम कहन केहू देखाई ना पड़ू हमरे दुआरे ना, एक्को गति बाकी ना लगाऊ। जाए अम्मा, तू ई काव कह देहु, हम अकेला कैसे बनाउब? भले ना बनाए पाओ भतार काटी, ये तो हम चाहत रहन कि तोर पूजा पाठ न पूरा हुए। दूसर पतोह लाई अपने बेटवा के बढ़िया बियाह करी, दान दहेज लाई के। तोर पूजा पाठ भंडारा पूर हुए, तब माता रानी तोर सुनी है। अरे मोरी मैया, का जनी कौने जन्म के दुश्मनी निकालती है ई बूढ़ा हमसे। अब बतावा केहू बन की सबका मिनहा कह दी, हम कैसे इतना खाना पीना अकेले बनाई? अरे बहिनी, के सहायता है? अरे हो, देख हमार दीदी आई गई। कैसे दीदी, बड़े अचानक? तो बहिनी का बताई, हमार सोत रहन और तोहर देखन सपना। उठी परेन वही लागे, मूड़ उड़ बान्हन, हम कहन चल, अब दीदी का बहिनी का अपने देखी के, मिल के, भेटाई के, तब आउब। कैसा सा बात है जौन हम सपना देखन है। तब देखा शकुंतलियो के लइके आ है साथे। अरे हमार दीदी तो बहुत बढ़िया की हुआ आई गई दीदी, हमारा बड़े जोर से मोह लाग रही है। ठीक ठाक है? हाँ दीदी, जौन बीत जाए सब ठीक है ठाक बा। अरे हमार दीदी। रो ना, रो ना बहिनी, देख तोरे कारण तो अतनी दूर से भागी भागी आवत है, काहे अब रोवत है? सब ठीक हो जाए सब। हाँ माता रानी सब ठीक ठाक कर देंगे, परेशान ना हो। अरे दीदी, सब बहुत ताना म्याना हमका सुनावत ही। माता रानी चाहिए तो सबका मुंह बंद हो जाए ये बहिनी, सुनावे दे सबका। ये दीदी, सब हमका बझिनिया बझिनिया 24 घंटा कहती, सब तो सब हमार बूढ़ा हुई है कहती दीदी। बहिनी चुपाई मारे रहो, भगवान के घर देर बा अंधेर ना है। और दिन घुमरे तब तो सबका बताए। ए दीदी, सोच रहे हैं आज माता रानी के भंडारा करबे, सबका कह के आ रहे हैं टोला पड़ोस में, हमार बूढ़ा गई सबका मिनहा के आई, हम अकेले पड़ गए जिज्जी, बैठ के रोवत रहन कि अब हम कैसे काव करी। कहे रे बहिनी, जौन कहत हुए तहार बूढ़ा कहे दे, एक माता रानी में सबका पठाई दी, देख हमें सब आई गए, अब कौन टेंशन बा? तो तो का 4-6 हजार मनई के बनाई के हमरे सब खवाई देई? हाँ, नाही तो। अरे दीदी, जब हमका फोन करे होतू, तो हमरे सब पहिले ना आई होइत बस पकड़ के। अरे दीदी, हम सोचन, तोहरे सब अपने घर से फुर्सतिये नाई पउतू, तो कैसे बलाई ली तोहरे सबका। चला बहिनी, अब देर ना करा, बहुत देर होइ गवा। चला फटाफट खाना बनाई के और कन्यन का बैठा के खवाई देवा जाए। हे माता रानी, हमरे बहिन के दुख दूर करा। बहुत आशा विश्वास से आपके पूजन पाठ करती बा माता रानी, भंडारा करती बा, ओके गोद भरा माता रानी।